पहला नंबर तो 6 महीना से लाइट पाइट अउतिन नहीं बा। तार सार सब देखत हा सर, ये हम पैसा वैसा दे ना पाउब भाई। जब बोल देन ना देब तो ना हाँ, ना दे। केबल काटा इनके। बड़ा बताई। पहले बतावा, तोका चितवात है, कहूँ देखत है, तार ओर है हमरे घरे में कहूँ? एको मिली उली ना पैसा, समझे कि नहीं इज्जत से? और तू सब जने आए हा, हमार कांच खोले आए हा, सारे हरे। जानता भैया? हाँ भैया। ये साइड यार लाइट वाइट बहुत बराबर देती हुआ है। हाँ। खेती बाड़ी यहाँ पे फसल सही चलत गया है। हाँ। हाँ। ठीक ठाक। भैया, ये सब के हैं? अरे यार, ये तो जेई हैं, लाइटमैन। अरे चला गाँव बतावा जाए। चला गाँव वाले जल्दी बताई देवा जाए। भैया, लाइन वाले आए हैं। चाचा, तरवा निकाल ले, हाँ, लाइनमैन आए यहाँ। हाँ, निकाला, निकाला, आवत ही। कौन धनवा लगाए चाचा? हम नावै नहीं जाने। जानता भैया, हाँ। रमेश भैया हो, हाँ, हाँ। पूरी टीम के साथ जेई हरे आए यहाँ और लाइट वाइट सब निकाल ले, पूरा गाँव वाले बतावा। हम चोरी से बिजली जलावत है। अरे हमहूँ तो चोरी से चलावत है यार, चला जल्दी जल्दी निकाला। अरे चला, आओ चला, आओ भैया ने चला बताया, ये अपना ओके चलावा। चाचा हरे, चाचा हरे, लाइट वाले आए हैं, तार निकाल ले भैया। चला, हो, चला। तो भैया, एक मिनट, हाँ, लाइटमैन आए हैं, तारो निकाल ले। निकाल ले, जहाँ होए। जानता है चाचा, गाँव वाले आज मतलब सब तार निकलवाए हैं, लाइट वाले आए हैं, और निकाला था जल्दी जल्दी। जानता बच्चा, लाइट निकाल रहा जल्दी, हाँ, हाँ। जानती हो, सुना, लाइनमैन आए हैं, ठीक है? ओकरे बाद हम जाते खेतवा के की, और वही है जैसे हमारे नाम हम पूछिए बताऊ जिन, ठीक है? अब बाकी यहाँ पे काम धाम करा। अच्छा, ठीक है। ठीक है, जाई हम, जा। जाते हम खेते के लिए चला जा। ठीक है। ठीक है। क्या है भैया? क्या है? का बुआ? कहाँ गए हैं दिलीप? नहीं है घरे, कहूँ गए हैं। अरे, उन कह रहे हैं पेंशन लगवावे के आए हैं हम, गवर्नमेंट भेजे है पेंशन लगवावे के। अबे नहीं है, कहूँ गए हैं। उनके पेंशन लगवाए ही, बुलाए दे कि साइन कर दें। अच्छा ठीक है, बैठा, हम फोन करके बुलावत ही। ठीक है, बुलावा। बैठो, असिस्टेंट। हेलो। सर जी, बहुत बढ़िया ठेका में लगाई है सर। अरे, तो ये सब के दाल कहाँ बाटे? बाटे गाँव के मनई कैसे डील करे का हमका पता है ना। अरे, आवा घरे, केहू आई बा। रहा बस, का? रहत रहत हमहू सीख गए। सब सिखा दे तो का, टेंशन ना ले। ठीक, ठीक। भैया, का कहे ना? अरे, बताए दे, पेंशन वाले आए हैं, यहाँ साइन करवावे का है। अरे, पेंशन वाले आए हैं, साइन करवावे का है, आवा जल्दी से। हाँ, दौड़ के आवा। ठीक है भैया, रुका रहा, आवत हन। नहीं, तई जल्दी करा, पूरा गाँव में का बोला थी, सरकारी काम अटे, पूरे गाँव देखे काम का, एक घर थोड़ी, तू यही ठई 1 घंटा लगाई देबू। अरे, आवत हन, काहे इतना चिल्लात ह? चिल्लाए वाली बात है यार, का हो? और का? हैं? प्रधानो फंसा गया जी कि जा गाँव गाँव साइन कराए के लेके आवा। और साहब? ठीक है, ठीक है। और कहाँ साइनिया करे क्या भैया? साइनिया? साइनिया करे का ऐसे? तोहार बिजली के बिल बकाया है, बैठा पहले। बैठा, हाँ, बैठा, बैठा, बैठा। भैया। हाँ, बताओ, बताओ। तोहार बिल आया है 25,000। क्या कहा? बिल, बिल। बिल आया। बिल आया है? बिजली के बिल। हाँ, बिजली। कितना? 25,000। 25,000? एक जमा कराओ ताकि तोरे नाम FIR ठोकी। अरे नहीं भाई, FIR ओआईआर जिन करा, 25,000 बिल I गया है। 25,000 अब है, तुरंत कैश दे। तोहरे समझ में नहीं आवत, फोन लगाए बताई दियो। आए यहाँ ये करे वाले। अब ले आ। पता हमका। अरे राम कमर जी, इतना पैसा कहाँ से आई भगवान? 25,000। 25,000। कुछ कम ना होई? नहीं, कुछ कम ना हो। बोलन, कैसे करा जाए? कुछ नहीं, फोन निकाला, फिर हम पुलिस फागड़ में फोन लगाए, FIR इनके। गरीब आदमी हैं कुछ। हाँ साहब। जेबा उबा खर्च उर्च लेके। हाँ। हाँ? बहुत बढ़िया दिमाग लगा। 1500 तोरे जेब में डाल दी, 1500 अपने जेब में, बाकी ले चल के जमा कर दी, मीटर डाउन करे का है, कम करके दिखा दीजिए। हाँ, चलो। कितना हो जाई? अरे साहब, वह जवन कहा, 100, 200, 400, 500। अरे, ये तो महागरीब है, तो ऐसा कर, पूरा 25,000 ले आओ। 25,000। अरे साहब, थोड़ा रहम करा। अब जानता हा, पहिले जनता ही नहीं रहे, 25,000 आई गया। चल, 20,000 दे, ऐसे कम ना होई। हाँ, अरे साहब। नहीं, नहीं, ऐसे कम ना होई, 20,000 से कम ना होई, 20,000 से कम ना होई। कुछ कम कइ लें। अब इतना बहुत कम कइ दी। फोन दो। फोन दे। असिस्टेंट, फोन लगाओ। अच्छा, रुका रहा साहब, रुका रहा, रुका, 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 रुका। भाई यार, अब कुछ कम कइ ले, ले ले, निपटाइ ले, 15 ही ले लिया, 15 साहब समझ लिया। कुछ बची? 16 कइ दे, होइ जाई काम, 16 कइ दे, 16। बच जाई? हाँ, होइ जाई। नहीं। और बात है। 16। भाई देखा, जब हमरा कुछ फायदा होइ चाही, 16,000 रुपया में मानडोली होई भाई। हम बताइ देत ही साहब, पहिला नंबर तो 6 महीना से लाइट पाइट अउतिन नहीं बा। ओसे हमसे तार सार सब देखत हा, सर गया। ओसे हमसे नहीं मतलब भाई, जौन हमका, अब हम लाइनमैन तो ही नहीं भाई, जेई ही, जौन हमरे लगे रसीद आई जेई, ओका हमार मान्य है, ओपे कार्रवाई होत है। हम पैसा वैसा दे ना पाउब भाई। फिर वही बात। एफआईआर करी। काहे का करा, चाहे जौन करा, पैसा वैसा हम ना दे पाउब भाई। करे के पड़ी का? देखत हा, तार सार सब सर हुनी गया। अरे वो हमारी जिम्मेदारी है। नहीं होते हैं। आपका घर है, हमारी जिम्मेदारी है। हमारी जिम्मेदारी है। पैसवा ही ले, तोहार जिम्मेदारी है। तो का है, का हम बनवाउब? नहीं, गाँव वाले ये बनवा भाई। तो के बनवाई भाई? अरे तू बनवाबे, लाइन बिल लेत हा तू, बनवाई गाँव वाले। लाइटे पे परत है, चली इनके घरे कनेक्शन कइ दी नहीं। हम और हर महीना चेक करी कि तोहार का जलावत है, का नहीं जलावत है। हम कुछ नहीं जाने, फूटी कौड़ी न दे। पैसा तो भाई लागी। नहीं देंगे तो आपके खिलाफ एफआईआर हुई सर। काहे कौन करा, हमसे मतलब नहीं है, लेकिन हम देब ना। सर जी। जब बोल देन ना देब तो ना हाँ, ना दे। जा, जौन, जौन करे वो कह जा। ई तो कौनो बात नहीं बे भाई। का करे फिर? असिस्टेंट भुल्लन। हाँ। केबल काटा इनके। चला, केबल काटत बताई। हाँ, वो ऐसे कैसे केबल हमार काट लेबा तू? काहे? काहे कटबा? अरे इनका लागत है ऐसा ना मनिए हो। हाँ, बस, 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 पकड़ा तो बताई। काहे कटबा? काहे कटबा? अरे यार, जल्दी निकाला नहीं सारे, आज ही हमरे जी को आफत हो जाए यार, कटबे नहीं करतू नहीं। का या हो? ई का करता हो? का हो? ई का करता हो? अरे लहसुन तोड़त ही, का करता है? लहसुन तोड़ता है, केबल निकालता है। केबल तो का दिखाओ, लहसुन तोड़त ही तो केबल दिखाता है। तो बात तोरे नाम है ना? हाँ, तो बात हमरे नाम है। 35,000 बिजली बिल आया है भैया। 35,000। 35,000 आया है बिल। हाँ। अच्छा, ई पहले बतावा, तोका चितवात है, कहूँ देखत है, तार ओर है हमरे घरे में कहूँ? बिजली ले चला है, कभो आवत खम्मा सम्मा गिर जात है, देख ले कहूँ तार लगा है। तार से नहीं मतलब है हमको। तब फिर का के साथ मतलब है? कनेक्शन कराए रहे कि नहीं तू? हाँ, बहुत पहले कनेक्शन भा रहन हमारे। बहुत पहले भा रहन न? हाँ। एका कबूल करता है? तो जब कनेक्शन करउबे तो बिल आई, ओका तू यूज करा या ना करा। एक बात बताई देई, कितना बड़े भी कनेक्शनवा करे है, जब हम जलौते नहीं यही, तो का हम कनेक्शन जानी, समझे नहीं? तो ओका जेई ऑफिस में आज कनेक्शन कटवावे के रहा नहीं। हम कुछ नहीं जाए, जब तोहार सब कहीं सिस्टम नहीं सही है, तो हम जलौबे नहीं करबे और चल ले हियाँ से। नहीं, 35,000 बिल तो चाहिए। एको मिली उली ना पैसा, समझे कि नहीं हियाँ से? नहीं, बिल तो चाहिए भाई। ना, हम बिल जमा करे आओ, जब जलाई नहीं तो के हो, मतलब, जब कहाँ जमा करी हम? भुल्लन। हाँ। चेक करा यार घरे में, झूठ बोलता है का? ई पंखा तंखा दिखाता है। अरे पंखा बहुत पहले जब नवा नवा कनेक्शन का तब लगा रहा है, उसे लटकत बाद मुरझाई गया है, लगा लगे हुआ। अच्छा, तोरे नाम करा देब एफआईआर। कुछ समझ में आए? हाँ, वो तार ओर जौन है, सब सही है। हाँ। इन चोरी के चलावत है। का हो? कहा था तार ओर सड़ा है। अरे, तो मुद्दत कह के हीटर सारा है नहीं है, बतावत है तू हमका। भुल्लन असिस्टेंट कह रहा है मेरा कि वहाँ लाइट जल रही है। लाइट नहीं, फाइन जलती है। देख ले। हाँ? देख ले, सब जल रहती है। पैसा दे, पैसा। पैसा हमरे लगे है, भाई, नहीं है भाई। एफआईआर करा। एफआईआर कर दे भाई। ऐसा है, अगर 2-4 हजार लेत हो, जान दा, 2-4 हजार लेत हो तो दे दे। कितना दे दे? ज्यादा तो 5,000 दे बस, हमरे पास इतना पैसा है। ले, 5,000 ले। चल, दे। ले। देख, नाम बता दे पहले, सुभाष। हाँ, और को काट दे है आज। हाँ, हाँ। या सब कट गया। ले, ले, चुप्पे से ही में, रिश्वत के पैसा ही में डाल दे सब। नहीं देता ही, जा। कोई दिक्कत नहीं। बाकी कौनो दिक्कत होई तो बताया। ठीक है साहब। का हो साहेब? हाँ। अरे रुका, कहा तही अब कटिवा ऐसे लगी रहा, जब कौनो दिक्कत तो ना होई? नहीं, अब कौनो दिक्कत नहीं है, क्या वो करी, कह दे, भुगतान कर दी नहीं है। ठीक है? चलो, चलो ठीक है फिर। चलो ठीक है। चलो ठीक है, जा फिर। क्या साला, अरे हम ढेर दिन से चोरी करत रहे हैं, आज ही पकड़ा गए हैं। ओ बनारसी काका, तोहरे नाम है बनारसी? हाँ बेटवा, हमरे नाम है, बतावा। कहत ही? हाँ, बैठा। बैठत ही, बैठत ही, बैठत ही। तोहार बिजली के बिल आया है 50,000। बिजली के बिल आया है 50,000? हाँ। तब? तब का, जमा करा। अरे यार बेटवा यार, सब बेटवा पतोह हमारे अलग होइ गा है। और सरकार से हम खुदे जोटे पेंशन लेके जियत है। उसे मतलब ना अरे है। सरकार खुदे सुविधा हमका देत है। बनारसी काका। हाँ। जाबा चापा, निकाला पैसा, नहीं कह देब लाटा। 50,000। 50,000 निकाला। का यार, तू सब जने बिजली वाले हैं, डपोर मनई है, हमरे नाहीं समझ में आवत, बुढ़वा के परेशान करता है। हाँ, अब बतावा, सरकार के भरोसे हम खुदे जियत है और सरकार सुविधा हमका खुदे देती है, पेंशन देती है, बिजली देती है। लेकिन ई बिजली, लाइट बुढ़ाई दाई आराम से रहा। और तू सब जने आए हा, हमारे कांच खोले आए हा, सारे हरे। तमीज से बात करा। तमीज से बात करा। लाइट प्राइवेट हो चुकी है। सरकारी नहीं रही। सरकारी नहीं रह गया है। अरे तो लाइट प्राइवेट हो गई है, लेकिन सरकार के माध्यम से का चलत है। ऊ सब कुछ नहीं जाए, कुछ कम ज्यादा कइ दे सकी थी, लेकिन कम ज्यादा नहीं, एक तोला ना मिली हियाँ। हम सरकार के भरोसे खुदे जियत है, और तो ओका हम, ओका बिजली के बिल ओका चली देई। सरकार खुदे हमका सुविधा देती है, और चुप मार के इज्जत यही में है कि हियाँ से चला जाए, ना है कि मारत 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 दोनों जने के हम लंगड़ा कइ देबै। असिस्टेंट हम भले ना दौड़ पाउबै, एका समझ ले हा। जहाँ का ना इज्जत यही में है, समझा? बुढ़वा है कमजोर, चला चली नहीं मर मुराई जाई तो एक कंप्लेन और हो जाई। का फुसफुसात है रे तू नहान? आ? का फुसफुसात है तू नहान? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं दादा। बैठा, बैठा, बैठा तू। बुढ़ापा है, बैठा, बैठा, बैठा। जाने? अरे तो नहान फिर फुसफुसाने कहा कौनो? अरे हमका बुढ़वा ना समझा। हाँ। अब भाई दौड़ाओ तो का सबका बीसन बिगहा। कुछ मांगा? कहत है बना काका, कुछ मिल सकत? हाँ, मिली, मिली, दोनों जने के मिली। कितना, कितना चाहिए दोनों जने का? साथे चाहिए, पारी पारी चाहिए? 50,000 होता है, 2500 दे देबे तो काम होइ जाए। चला ठीक है, साथे दे दे कि पारी पारी दे भैया? एक जने के दे दे, असिस्टेंट हो, दे दे, हमरे भूल नहीं के। ना है, ना इनका दे दिया, हम तो माल असिस्टेंट है, हमार कोनो माल। दोनों जने लेके जा, दोनों जने लेके जा। ले, लिख रहा। तू एक ही आवत नहीं, ते सहारा दे, अब तो ओकर, अब दे दे। हाँ। अरे! सारे हरे, औदे बिजली के बिल मांगे हमसे, अरे बुढ़ाई गई। ए, अरे हैरान करके धइ दे हैं यहाँ हमका, बिजली के बिल मांगे आए हैं सारे।